नौकरी में 2000 के साड़ी, आंगनबाड़ी रे दिहली तै घरवा बिगाड़ी, आंगनबाड़ी रे दिहली तै घरवा। कैसन दुलहिन बटोरत झारत हो, भूखी पियासी ना हो का? भूखी के का भूखी? तेरस। तेरस? शिवरात्रि आ। शिवरात्रि? हाँ। जौन बैरिया बीन के खाई जात का? हाँ, बैरिया बीन के खात रहले हो जवन। हाँ, अपने नैहर में खूब हमने कोल्हू बैठ बैठ पेड़े पे चढ़ चढ़ खूब तोड़ तोड़ खात रहे बैर। अरे, तो ऐसन जिन करा पतोहू, शादीशुदा होइ गइलू, भोले बाबा के बैर ओइर जैसे जौ आवत है ना, जौ का होत है? जैसे चढ़ा जाला जल। गेहूं के बलिया का? हाँ, शंकर भगवान के लिंग पे ना, हाँ। जैसे चाउर थोड़ा रही, हाँ। बैर रही, धतूर रही। आज है शिवरात्रि? अरे त आज त हइये है, त तू बटोरत झरा, तू कब जाबू शिवरात्रि में जल चढ़ाएबू वहाँ? हमें पता ही ना रहा कि आज शिवरात्रि हो, नहीं तब ले सवेरे गए बैर तोड़ के चाय पी ले है, खाना ना खाए। भोले बाबा कुल माफ है, नहा धोए के जाए के जल चढ़ा दे भोले बाबा के। अच्छा। हाँ। ये कतो बैरी के पेड़ होत त बताओ, तू जाई सूट सलवार पहिन के तोड़ लियाई बैरिया। अब अपन लड़कियन से हम भेजवा देती। हमारा मन कहा अपने नैहर में रहे, खूब हमने तोड़ तोड़ खात रहे हैं। छोट रहलू, बचपन रहलू है ना, तो खात पियत रहलू। अब शादीशुदा होइ गइलू, गाँव जवार सास ससुर का कहिहैं? हाँ, इहो बतिया सही है बा अम्मा, सही कहू है। ससुर भी ना कह जा। तू सभी चढ़ाए भऊ? हम त चढ़ाए भाई, आए घूमत घूमत त देखत तू बटोरत झरत ही हऊ। हमें पता ही ना रहा शिवरात्रि हो, नहीं त हमहू गए चढ़ाए आए हैं। त पूछ लेले होतू महाराज से, तोरे घरे पंडित रह के जजमानी अब का करी? ना बताउते न हइये ना, पता नहीं गए कतो जजमानी जजमानी कराए कराए के वही ना लौटले ना हन, कहाँ हन, कहाँ ना हन। तो ना बताए हैं? नाही, एक हमें हेतनी बड़ी कीपैड मोबाइल दे हन, ओमा उ बटनियो ना काम करत, लकड़ी से ऐसे ऐसे दबावे खोज तब फोन लगावत रहे, लगते ना रहा है। ए बहिनी, तोहार नसीब फूट गई, राम राम, आजकल के इतनी बड़ी चलावत है हो बिटिया। उ तो सही कहू अम्मा, का करी, अब जौन परत चला, जब नसीब में लिखल तवन है। अब भोले बाबा के मना चना जा, तोहार आदमी परानी सुधर जइहें। ठीक बाटे अम्मा। देखा जाबू? हाँ, अब आवे पैसा वैसा दइहें तबे न जाबे। हाँ, हाँ। अबहीं तो अइले ना है। हमहू लड़किया कुल गईनी है, हमहू चढ़ा उढ़ा के आए हैं। लड़की कुल गई नी? तब का, हमार बिटिया पतोह सब चला गल है। अब जाथी कुलन तैयार करब ना, जाथी मेला देखे। अच्छा ठीक बाटे, चला जब मेला देखे जाए लागू ना कि जाने हमारे पंडित आई जाए, पैसा वैसा दइहें तो हमहू चला। चला ठीक है। ठीक बाटे, तब तक चला ना, पैसा वैसा होई ना, हाँ। ताई तोह लिया चला तो हम दे देबो। चला ठीक बाटे अम्मा, तोहरी ऐसन कहाँ मिली है? हाँ, बिटिया पतोह ऐसे सुग्गर मुग्गर हमरो है। अच्छा, ऐसे बिटिया है हमरे। ठीक बाटे, चला ठीक बा अम्मा, चली हम तनी तैयारी वारी कर तैयारी कर ला, नहा धो ला। ठीक बाटे। ठीक बा अम्मा। नैहर में रही होई तब ले गई होई, दूध आए बैर तोड़ के लेके आए होई, दैया रे दैया। ससुरे में कहाँ से आई गई है, कोनो जाऊन नहीं। चली देखी तो। अरे पंडिताइन, चली आओ, बहुत बढ़िया करू। हाँ, हाँ। एक काम हला करा। पैसा, जाओ कुल जौन शिवरात्रि के सामान होत हो, कुल ले आया, धतूर, लवांग, अगरबत्ती उत्ती जौन होत हो, हमें इतना जानकारी बा ना है। अरे तो हम जाते पूजा करावे ने, और तू का कर बीच में कूदत हऊ? अरे ले पकड़ जा, लेके आओ, हमें दे दे, तब जा तू ही पूजा उजा करावे। के कहे तू भूखे के, खुद इतना पतील सतील हऊ, चलियो तू भूखे भागा। अच्छा, हाँ, चला ठीक बाटे, हम भूखत है ना, तू तो ना भूखा है ना, हम भूखत है, तब एक भूखा रहा, जा हमार सामान लिया दे दे बस। का का लियावे के सामान में? धतूर, अगरबत्ती, लवांग, भभूत, ये जौन कुल होत होई। अरे! अरे पूछ लिया दुकनिया वाले से, शिवरात्रि के सामान दे दे, दे दे, जा, जा लेके अरे, तो 50 रुपया में कहाँ होई? 50 रुपया कुल हो जाए, 2-2 रुपया के लिए कुल, जा, जा लेके आओ खाली से। ए यार, नुबेरे नलवा ने एकदम आदत खराब होइ गया हो, ना बताई। गेहूं दुबारे गेहूं भेटावे ना रहे, गेहूं मिल जात, तब मिला हो जात, आधा आधा हो जात। अब गेहूं आज ना बन जाए। सीताराम, सीताराम। अरे महाराज, राम राम। राम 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 जजमान। आओ महाराज, ना हाल चाल भाई? हमें जाए दा जजमान, बात कहाँ जात हैं जल्दी? अरे मेहरारू कहे बा, कल आज शिवरात्रि हो ने, तो जाई फल फ्रूट ओके दे दे, उ चढ़ाई भोलेनाथ के जाने, हमें जाए दे जाए। अरे नहीं महाराज, अरे रुका यार, महाराज जल्दी जल्दी छोड़ दे यार, पूजा पाठ जजमानी हमेशा लजा रहा, जाना तो मोह माया, हम डबुल लजा रहा है। हाँ, हाँ, जजमान। ये नाम दादा महाराज ने, हाँ। हम नबेरवर प्रधान है, नहीं, मुझे मिले डाला ने, अरे, डाल रहे यार, दुदारी में ने। हाँ, हाँ। मधुर वाणी रस होत है। ई का होत है? एकदम, अरे, एकदम बढ़िया नंबर वन हो, जो नया हवे, दुदानी मिले है, आप ने बता होई। नहीं, नहीं। अब ये बात ने, हाँ। मधुर रस होत है। हाँ। और ले ले मने, लेहे बार लाभ बढ़िया जजमानी नरमा ने, जो हाँ। बांध ये दक्षिणा आवे बजाय ने, 1000 ये दक्षिणा आई। हाँ। हाँ, वो थोड़ा दम रहा ना, हम दोनों थोड़ा ना बजाय ने मिला लेना। और 20 रुपया हमरे लगे रहा, उन्हें जो ना, अच्छा, अच्छा। 10 रुपया मिले ना। हमार पंडितार खुश होइहैं ना? अरे, एकदम खुश होइहैं नी, दिन भर में चार बार बोल दबई है। अच्छा, अच्छा। ना, हियाँ मत दे, चला वही दे दे, दुडनिये पे। नहीं, नहीं, हम यहीं बैठा थी, तू जा लेके आवा। हाँ, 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 जा बैठा ला। नहीं, सामान लेके आवा के इतने में। अरे महाराज, नमझा देना है। अच्छा, अच्छा, जा, जा, एक काम करा ना, चला हम उसे गोलुआ से ले ले पैसा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, जा, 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 तो ले। जजमान वही बैठा ला, मधुर रस ले जावा दे, हाँ? हाँ, जल्दी, जल्दी से लेके आवा। हाँ, ठीक है। लेट मत करे। हाँ, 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 राजा हमारे तो नाम होई के। अरे हे, हे, अरे हे, हे, आइए, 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 जजमान, कहाँ बा? अरे वो महाराज। हाँ। मधुर रस ने? हाँ। यह है, इधर नाम हो डबली बबली। डबली बबली? हाँ, मधुर रस हो। हाँ। नब ले ली बा ना? अरे लेहे बाद एकदम बतावा नहीं ना, एकदम मस्त हो जाबे एकदम। तब दा पी दा दा। नहीं महाराज, ये एकदम डबली बबली जो ना ना, और एकदम आने लग जाते ना, तो नाम ने ना लेवाई दे, मधुर रस हो जाए ना, आने भी में और डला बढ़िया मजा देत है। अब। ये नाम ना, ना, यहाँ रवा। अब। अरे महाराज, ये डबली बबली है ना, आड़े लेवे जितना बढ़िया, उतना बढ़िया मजा रही, जाने? हाँ, हाँ। यहीं पीबा? हाँ, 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 महाराज, ले, ले, डबली बबली है ना, हाँ, आराम, ज्यादा मत ले, थोड़ी देर ले, नहीं, ज्यादा, ज्यादा मधुर रस हो जाई। बस, बस, महाराज, बस, बस, एकदम बढ़िया। बढ़िया है ना, महाराज? ये कैसन बड़ा गिन्हात हो? अरे महाराज, अंधार ना हो। हाँ। ये वही नहीं रहबे जरा डबली बबली। अरे बहुत महकत बा, मरता भाई। महाराज, माना ना, महाराज। ये घुमावत कैसन बा? अरे घुमावत ना, घुमावत, घुमावत हो जाला ना, बढ़िया लगे महाराज। अच्छा, लेकिन बहुत नीक लागत। तू, तू मारा, तू मारा, तू मारा, हाँ। तू मारा। लेकिन बहुत नीक लागत गुरु। हाँ महाराज, एकदम नंबर वन डबली बबली, हाँ। अब, अब चला चली। हाँ, चला। हाँ। अब तो घुमावत बा। हाँ। हाँ महाराज, बताए रहे डबली बबली ठीक है। हाँ। अरे महाराज, हाँ। एकदम डबली बबली एकदम नंबर वन मधुर रस रहा ना। अरे भैया, ई तो पूरा जन्नत लौकत है, बहुत अरे मस्त महाराज, लागत है। तुरंत नोर में डला रहा महाराज, एकदम डबली बबली रहा एकदम। कुछ सरवा चक्कर लेकिन बहुत नीक है, जौन पियाए बहुत नीक रहा एकदम रस। हाँ, एकदम। हम तो महाराज, हाँ, ना ले ना। हाँ, निवरात्रि, हाँ, मेहरारू लोग पैसा दे रहे हैं ना। अब लाइट ना, बढ़िया ले ना। अब हम मेहरारू लगे जाब, डायरेक्ट जाबे। हाँ, तब यहाँ से ना महाराज। अच्छा, ठीक हो। हाँ, तब जा, जा ना महाराज। ठीक हो, जा। हाँ, जा, जा ना महाराज। हाँ। हाँ, पंडित जी ढकेला था, मजाक मत करा पंडित जी से। हाँ, हाँ। पिया परदेस मजा लूटत होइहैं। कौन इतना चॉकलेटवा खरीद के फेंक देस रे? टफिया कौन फेंकेस यहाँ? अच्छा, पंडिताइन विदा। आ राजा, पंडिताइन विदा तो एक जाती आज डेयरी मिल्क होई। हाँ, चला। अरे पिया परदेस मजा लूटत होइहैं, और बिड़िया फीक गणिया धुआं फेंकत होइहैं। पंडिताइन मेरी डार्लिंग तुम कहाँ हो, मैं आ गया तुमसे मिलने। कोई कह दे कि पंडित दारूबाज हन, बेवड़ा हन। पंडित एक धर्म जो पूजा करत हन, हमहू है, हम ज्ञानी पंडित है, अगलोल बगलोल पंडित है, बहुत हमें ताना मारत है। पंडिताइन मेरी डार्लिंग तुम कहाँ हो, मेरी पंडिताइन डार्लिंग तुम कहाँ हो? पंडिताइन, ए पंडिताइन, कहाँ हो? हाँ, ये हो, दा समनिया दा हमार। आ? समनिया दा। पंडिताइन, तोहे बिदा हम देखा चॉकलेट लिया है, अब तुम्हें खिलाएंगे हम। कहो पंडिताइन, कहाँ गओ पंडिताइन? देखात नाई बाटा, अखिया फूट गए बाटा, कच्चा बैठ गए बाटा। पंडिताइन लो चॉकलेट तोहे बिदा लिया है। ला मुँह बावा, मुँह बावा। हाँ? बा, मुँह नाई दे। खाई नहीं कोई? पंडिताइन, हम तुम्हारे लिए लाए हैं। गोरी हम ना दिखे गाड़ू की राहु रोगाऊ, हरदम तोरे मजाक सूझत रहत है। पंडिताइन। हमार सामान दा। सामान? हाँ। मैं सामान ले आया तुम्हारे लिए पंडिताइन, ये लो, ये तुम्हारे लिए लाए हैं, तुम भी पी लो, हमको भी पिला दो। ये तो देसी शराब लिखा। पंडिताइन, तुम शराब जिन कहो, ये पूरा पाउच ताकत वाला है। अच्छा। इसे पीने के बाद पंडित में पूरा जोश आ गया, पंडिताइन। अच्छा, अच्छा। मैं तुमसे कितना प्यार करता हूँ, कोई नहीं जानता। हाँ। पंडित बहुत प्यार करता है। पंडित अपने पैर से पूरी घर दुआर बना लेइहैं, बता देती। अब बहुत सही। बनाओ घर दुआर, बनाओ घर दुआर। के हमें ढकेले? बनाओ घर दुआर। कौन ढकेला? तोहार दादा ढकेले न ऊपरा से। दादा? हाँ। दादा, तू कहाँ गया? दादा, तू कहाँ गया? हमार समनिया दा, समझा, हमार पैसवा का किए, खरीद लिहे का हमें लागत ह? पंडिताइन। हाँ। मैं तुमसे कितना प्यार करूं। हमें तोहार प्यार ना चाहिए, नदी के गाड़ू की, हमार सामान दा, शिवरात्रि हो रही, तुम्हारा बाबा मुँह सुना तार दोहार उठी, समझा कि ना? कौन है जो शिवरात्रि है? के है शिवरात्रि? एक बार दिखा दे तो हम बताएं उनकर शिवरात्रि कहाँ है, कहाँ है शिवरात्रि? अरे पूजा, पूजा शंकर भगवान के। हाँ, पूजा, पूजा तो मेरे स्कूल में पढ़ती थी पंडिताइन, मुझे छोड़ के चली गई पंडिताइन। अब तुम्हें का बताई अपने दिल की हाल। अरे, तो तुम्हें अपने दिल के हाल रात बता सको, दिल के हाल जानत ना है, हम जैसे बाटा तो छियतरा। पंडिताइन। पंडिताइन, पंडिताइन जिन कर, समझा? मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ पंडिताइन, पूछो मत, तुम्हारे लिए मैं चांद तारे लेके आऊंगा। हाँ, बहुत सही। चांद तारे लेके हैं कि राहु नदी के गाड़ू कहाँ उल्टा थरे ना खुदे ना पता है। पंडित, रुकनाती। पंडित के ढकेलत बार बार। तार दादा पर दादा ढकेलत है, और का ढकेलत होगा? ये क्या है? बुद्धि नहीं बाटे? अब मैं सोने जा रहा हूँ। के पिया है, सही बताओ, खरीद के पिया है अपने से? तो मार मार, आई बता। अरे हमरी माई रे। ई तो बड़की माई आई कचरिया है, टेंशन नहीं ले। कहाँ है बड़की माई हमार? पंडिताइन कहाँ है? पता नहीं पूरा थई तोहरी की ना, वो पिकलोड़ा थई, तो खानदान में पियक्कड़ है। तब तो पिया था। मैं जा रहा हूँ सोने। जा रहा हूँ सोने। जा सोए। सोए जा। मैं तो कहा था ना, ये रखिए सखी ना दे तो सोआ, खूब निक सोआ, बहुत अच्छा सोआ। नदी के गाड़ू की राहु सामान आने भेजे रहे तो सोए जात है। निपुरा ही। नदी के गाड़ू निपुरा थान। भेजे रहे सामान आने बिदा तो गए हमरे पैसा के पौगा मार के आए की राहु रोगा हो। ये न दहिजरक नाती के साथे ना कुल नरकई बाटे। अब चली हम ही अपन कैसो जुआड़ पाती के पूजा पाठ करी। सुता ही, सुता, मरा ही।